जीजा हमसे मिले तो आइ गए बाटे, लेकिन दीदी के अगर पता चलि जाई कि हम करती तू हार लाए रहो तो बहुत बड़ा बवाल होइ गए, के जान लियो जिए नाय दइहैं। हमरो घरे और तोहरो घरे, दोनों घरे बहुत बड़ा बवंडर होइ जाए। जनते हो नाय तो दीदी के हमरे, मोटका जीजी हमरे के सही। अरे हम जानित हवन है, हम जानित हैं। अरे बहुत केहू पता नाई चला, हम चुप्पे से लेके आए हैं, आपन कमाई लेके आए बाटी, सऊदिया से कमाइत है, तो तुम्हें इतना नाई दे सकी। दू दाल साली हो हमार, वो मनपसंद वन है, तो बस जान लियो, बियाह होई के बाद तो राखे बाटी, बस इहे जान लियो। लेकिन हम सबसे ज्यादा मोहाइत तो तुहे मोहाइत, अब का करिए, बियाह होई गए उनके साथे। अब दुनिया समाज के लोगन लाजन तो उन्हें राखे के पड़त बा। हम वही कती चोरी चोरी मिले आइत है तुसे, छुट्टी लेके आइत है। देखती को जात है सऊदिया, 2-2, 3-3 साल नाई आवत, लेकिन हमें देखा साल नाई बीते पावत, तोहरे ही नाते, तोहरे ही प्रेम के नाते हम आइत है। जीजा हमें मोहात है तो है, ये तो हम जानित है, लेकिन हमरा ससुररिया वालन का अगर जौन बाटी झिनकुआ के बप्पा अगर पता चल गया ना, तो जान ले हमार मुड़िया काट डरिहैं। जब अबहीं तक नाई पता चला, तो अब काव पता चली? धीरे धीरे ऐसे चला करी, उन्हें बिल्कुल शक नाई होए देब। यही नाते तो तोहरे घरे नाई है आइत। जब बहुते उ रहत है, जरूरत रहत है कि बहुते लागत है कि अब नाई कहूँ कोनो चांस बा, तब आइत है। वो साढ़ू के रिश्ता से आइत है। ई नाई कि तोहार जीजा होई, तोहरे नाते ऐसन कुछ देखाइत है तनिको भर, तो उन्हें बिल्कुल पता नाई चली। ओकर चिंता तू ना करो, ओका हम संभाल लिए। वहाँ तो मेकअप का सामान एक से एक मिलत है, एक से एक कि मने जे करिया रहे, सांवर रहे ना, तेहू गोरार होई जाए। लेकिन का करी हम, कैसे लेके आई? मना तो बहुत कहत है, मेकअप के इतना कंपनी कुल ब्रांडेड मिलत। तो जीजा चाहे जैसे चोरी चुपके ले आवा करो, तनका भर हमहू तो तनका संवरे बाटी, तनका हमरो कलरवा फेयर होई जाई, तो और सुंदर लागब। तू ऐसे चांद तारा बाटियो, कौन तू बेकार बाटियो? हमें तो तू बहुत नीक लागत हियो। का करिए बा, घरा लेके आई तो जनती नहीं, तोहर बहिन जौन बा, जौन कड़कड़हिया बा, उ कड़कड़हिया अक्को चीजिया आवते मान से यस सूंघत है, जैसे उ बिलायती कुकुरवे नाई होती न, वैसे सूंघत है। एक एक तिरनिया ऐसे मतलब हेरत है, उसकी हम करती। अब हम ले आई, और उ जाने कि हम ओका करती ला है, उठा के धई ली, तो तुहे मिली। अब का करी, एका जानती हूँ हम कहाँ चोराएन है? पहिले मैं अपने दोस्त के घरे चुपके से धई दिए रहन, तब ई हार तुहे करती ले आएन। काहे वहाँ सोनो सस्ता बा ना। बहुत मोहाइत है तुहे, कसम से बहुते मोहाइत है। इतना हमार छतिया फाटत है तुहे करती, बहुत मोहाइत है। तू हमार साली काहे भरे के है वो सबके निगाह में, लेकिन हमरे लिए हमार प्यार है तू, हमार प्यार। अरे जीजा, हम खाली सबके समनवा जीजा कही तो का कही? हाँ, अब हमार बहिनिया या केहू जान पाई तो जान लो निकारी हो जाई, लेकिन हमार बहुत ममता बा तुहा करती, बहुते ममता बा। लेकिन का करी, एक ठो समाज के लोग लाजन, अब कुल इज्जत पानी राखे के बा। देखो, जितना दिन मिलो कम से कम हमरे लगा रहो तू, हथवा तो पकड़े रहो। बहुत इब्राहिम थे, बहुत बहुत परेशान रही थे तुहा करती हम। अब घरे जाब तो कड़कड़हिया हमरे शुरू हो जाई, कहाँ रहे हो इतना देर, दुनिया भर का सवाल जवाब, इतना बहाना हमें बनाओ पर यह दोस्त किया, वह दोस्त किया, का करी? अरे हम तो सब्जी लेवे बहाना आए बाटी। तू फोनवा किहो सबेरवा तो हम सोचेन कि कैसे जाई, कैसे जाई। फिर दोपहरे तक निकरेन, जल्दी जल्दी खाना पीना बनाएन। हम कहन नहीं तो कहूँ के उपसक ना हो जाए, हम कहेन जाई बाजारी सब्जी ले आई, यही बहाना आएन। अब पार्क में केहू हमें थोड़ो जानत बा कि हम पार्क में बाटी। बड़ा नीक कियो करेजा तू हमार, चली आवत हियो। तोहे करती हमार जियरा धकर धकर करत है। अब जाए दो जीजा, अब जाए दो, नहीं तो घरा लड़का परेशान होइहन, हेरत होइहन, सोचत हैं चाय पानी का टाइम हो गई है, कहिहैं कि कहाँ चली गई, का करी का हमार जियरा नाई कहत बा तुम्हें छोड़ के जाए का। नहीं, नहीं, अबहीं तू हम नाई जाए देब, अबहीं तू नाई जाए देब, तू हमरे लगे थोड़ी देर रहो। हेलो, हाँ, का फोन किए बाटू, का काम बा? मार घन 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 बजाए बाटू। अब थोड़ी देर में बहरे आई तब वो सांस नाई लेवे देती हूँ। अबे आवत बाटी ना, अबे थोड़ी देर में आवत बाटी। अपने दोस्त के यहाँ आए बाटी, और कहाँ आए बाटी? हम कहत नाई रहन अपने दोस्त से मिले आए बाटी। तोरे झनझना बहिन के आई के फोन देखियो, तू अपना परेशान रहे हुए और मार दगदगाए बाटी वहीं से। ठीक बा जीजा, अब जाओ, अपनो जाओ, फिर अगर चांस मिली तो फिर बिहान पर में फिर मिलब, नहीं तो चला आयो अगर टाइम पायो कोनो बहाना से तू ही। देखो, हम 15 दिन और बाटी, और 15 दिन में हम 15 दिन तुहें देखा चाहित है। एक बात ध्यान में रखो, चाहे जैसे, चाहे अगर तू आओ, नहीं तो हम आई, चाहे जैसे ये हम कहूँ न कहूँ रोज मिले के बा। हम कौनो न कौनो बहाना घर से निकरब। अरे हम कहत बाटी कब नहीं मिलब हम, हम मिलब तो हमारा कब नहीं मना कहत, हम मिलब। ठीक बा, अब जात बाटी और चलो तू जाओ। कहो दुलहिन, खनवा होई गे? हमरे भूख लाग गए बा, का जानी काहे, कलिया पेटवा पिरात रहा, ठीक से खनवा खाए नहीं पाए रहन। अब गर्मी होई गे बा ना, यही नाते अब ठीक से खनवा, लेकिन एजुनिया भूख लाग गए बा हमरे। अम्मा बस दलिया भतवा तो होई गए, भतवा को नियन बस समझ लो पनिया खाली सींचे के बा तनिका भर, लेकिन दलिया ये चुरन तनिके टाइम लागत बा ना, मटरवा ज्यादा डाल दिए रहन आज गलती से। और मटरवा जल्दी, और मटरवा का चनवा में ज्यादा समस्या करत बा, चनवा नहीं चुरत बा। देखी थे अम्मा जैसे होई तैसे हम सोचत है बिना घोइटे पनिया डारे वैसे तुहें दे दियो और थोड़ा दाल भात खाई लियो, ओकरे बाद दोपहरे फिर खायू। हाँ बच्चा, हमें थोड़ा दे दे, तू खाई लियो, तनिका भर निबुआ उबुआ गारी के, मना कन के पंछात बा, तो तनिका बन्ना ठीक हो जाए और थोड़ा खाई लियो, हमार पेटवा भर जाए। ए ललका, तू सब्जिया काट भयो कि नाई? तुसे कह रहन कब से कि तनिका सब्जी काट के दाली तड़का काटी दियो। हम सब्जी तड़का कुल काट के जीजी धई दिए बाटी। हम कुल काम कइके निश्चिंत राखे बाटी, कौनो काम नहीं बाकी बा। आटा सान दिहन की रोटी अपन मारे हम जात बाटी, चाहे हम सेक लेब और चाहे दखिना जीजी यहाँ वह सेक लेइहैं। नहीं अपने बनाई लियो, एक जनी उल्ट लेब, एक जनी बेल दियब, कौन है? कान कहाँ गइन कलुआ के पापा? पता नहीं कहाँ गइन। उन्हों खाए पी लेतिन, भुखान होइहैं, जल्दी खाए के बहरे रात में जल्दी खाए का आदत बा। हाँ जीजी, हमहू नहीं देखेन, उन्हें बहुत देर से नहीं देखत बाटी। का जनी कहाँ बहिनी आजकल खोया रहथिन, गुमसुम, कहूँ यहाँ दोस्त, वहाँ दोस्त, कहूँ यहाँ मिलत। अब कलिया संझक बताओ, गए रही दोपहरिया, आइन है 6 बजे तक राती में। अब मतलब साँझे को, रात का साँझ होई के रहा, दिन बैठे वाला रहा। अब अबहीं तक देखो, अबहीं तक दिखाए ना परी, और उनके मुँह पर एक गिलास पानी नहीं परा बा। देख पतोहिया बड़की, हमार बेटवा बहुत कम टाइम घरे रहा, तो तनका सज संवर के रहा करो। वो गंधा नीली नीली साड़ी पहिर के हरदम ना रहा करो, तनका कलरफुल साड़ी वाड़ी, गजरा वजरा लगाए के अच्छे से तनका मेंटेन रहा करो। कुछ दिन रहत हो, नहीं पता चली हर बार भटक जाई तो बैठ के रोई। अरे अम्मा का करी, इतना काम धंधा रहत तो कुल चीज में हरदम हर चीज के नाई हुआ कि लाली लिपस्टिक लगा के बैठी रही। का करी, खाना पीना ना बनाई, घर के मनई के मान सम्मान ना करी। करो बच्चा करो, हम ओका नाई कहत बाटी, लेकिन तनिका देखियो बहिनी, काहे आजकल के लवंडन के कोनो भरोसा नहीं। भले हमारे लड़का बा, हम एका नाई कहत बाटी, लेकिन अपन लड़का हम 100% विश्वास नाई करी। और बहिरे रहथिन बहिनी, सऊदिया उदिया रहथिन, का पता बा का करे, तो थोड़ा सा तनिका बहिनी देखियो, संभाल के रहियो तू, तनिका उनके निगाह राखियो। बहिरे रहे वाले मर्दी मर्दा पर ज्यादा विश्वास नाई कर सकत। जाए अम्मा, ई तो गजब कहत बाटी, हमरे खुदे शरम लागत बा, तो ये कहत नहीं शरम लागे। भाई साहब कोनो छोट के लड़का है ना, आजकल के लवंडा लफाड़ी, इतना बड़े लड़के के बाप है, दो लड़कन के। अरे बच्चा, का बताई हम, तू नाई जानती बाटी, हम बहुत मनई के सुने बाटी, तब कहते हमार बरवा ऐसा नाई उज्जर भय बा, ऐसा नाई उज्जर भय बा, हमार अनुभव से उज्जर भय बा। हमें ओकर थोड़ा रंग ढंग थोड़ा बहुत नीक नाई लागत, लेकिन हम कही त नाई। आ ई ना सोचो कि तोह लोगन का पतोह जानी था, तोह लोग का हम बहुत मुहाई था। अम्मा, शक तो हमरहू कब्बो कब्बो हुअत है, काहे से हम देखी था कौनो चीजिया नाई, तिरिनिया हमें कहती थी दूर से आवत हिन, एक तिरिन नाई लेके आवतिन अम्मा। लेकिन ये सोची थे कि नाही, ई करब ठीक नाही बा, नाही ये कहिए कि हमरे ऊपर शक करब। जनबे करत हूँ हमसे ढेर पटत नाई, हरदम कहिए जो बोल दे तो कर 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 कर, जो प्यारो से बतिया बोली था ना अम्मा, वहू हमसे कान के से झल्लान रहा थी, जब देखो तो पता नहीं का भय रहा। वह बच्चा, कहत तो है, सोच विचार के बहिनी आपन रिश्ता संभारे रहो। नहीं जनती नहीं, आजकल के जुग जमाना बहुत ठीक नहीं बा। अपने ही घर ही में अपने ही लोगन कब के का धोखा दे, कोनो भरोसा। अम्मा भाई, तू तो भाई बहुत एक एक बात कहत बाटी, हमरे बड़ा हंसी लागत बा कि तहार बेटवा हुआ कि देवर हुआ, ऐसे ऐसे बात कहत बाटी तू। अच्छा ठीक बा, हमें खाना लेके आओ, हम चलत बाटी, तब तोरे बड़ी हंसी लागे। अपने मनक पाप कहत बाटी। ए ललका, सही कहत बाटी बहिनी, हमरहू का जानी काहे इनके ऊपर विश्वास नाई परत। अब ये काबू जीजी जौन के बात कहत ही, भले हमरे दू ठो लड़के होइ गए, हम ई नाई कहत बाटी कि हमें बीबी के दर्जा नाई देत हैं, लेकिन बहिनी का जानी काहे हमें थोड़ा थोड़ा इनके ऊपर शंका हुअत है। सही कहत बाटी, जितना ये बहनवा कइ के यहाँ से वहाँ से वहाँ भागत ही नी, ई का हुआ बताओ? उन्हें बहरे से आवत ही तो उन्हें अपने परिवार में रहे के चाही कि कहूँ यहाँ हित, कहूँ दोस्त, कहूँ ई पता नहीं सही हुआ था कि झूठ हुआ था। अब हम काम धंधा छोड़ छोड़ उन्हें खाली उनका निगरानी करी। आय रे जीजी, गजब बतिया के एक ठो सोचत बाटू, अपने मन मा पाप लावत बाटू तू। यस नाई हो सकत, यस नाई है भाई साहब। जाओ जीजी, कुल बातें ना कहो, हम तो भाई एकदम आश्चर्य वाली बात। अरे बाप रे, यस कुछ नहीं हुआ है भाई, फालतू का बात ना सोचो अपने मन में तो। तू जौन कहत हो हमार छोटका, वो सही है बात है बहिनी, लेकिन हम सही कहत है, हमें विश्वास एकदम नहीं बा।